अब ऐसन भौजाई जेके मिले सरवा का करे, भूख लागे तोरे हाथे के खाना देख के। ए! अरे! इनकर देखा, अबहीं तक पसरा है। कहो ए, ए! का रे? अरे उठबा, रातों दिन खाली सुतबे करबा। अरे तनिका सा हवा चलत, हम कहे सोई लेत, आई गऊ तब तक तोहसे। कहत हई, खाना ना खाए ला, दोपहर होई गे, कब खाबा? हम ना खाब खाना, अच्छा ना लगत। काहे? अब तोहे हमरे हाथे खाना ना निक लगे? निक का लगे, एक झउआ खाली मसाला डाले सीखे है तैं। हाँ। बनाए सारे के पेट खराब होइ जात खाली खाए के। अच्छा, अब हम खाना बेकार बनवे लगे हैं? अब तोहे खाना ना घोटाए। पहिलवा ये खनवा हम मसाला डाल बनात रहा तो बड़ा बढ़िया लगत रहा। हाँ, तो लगत रहा, लगत रहा, अब तो ना अच्छा लगे। अच्छा, कौनो बात होई गे का? हमसे कौनो गलती होई गे का? गलती कवन तोसे होइ जाए? तोसे गलती होइ सकत है? तब काहे रिसियान है यार? अरे हम का करे रिसियाई तोसे? हाँ, हाँ, हम ना रिसियाई। अच्छा, तब चला खनवा खाई ले। मतलब तनिका से कुछ होत खनवा खाई ले। अबहीं ना, हमार मूड ना खाए के। कैसे तू बोला ला हो? कैसे बोला ला हो? कैसे बोल जात हो? कैसे बोली? मने हम इतना प्यार से बोलत है, ते में गुस्सा वाली कौन बात है? इन्हें हमार बतिये अवजिये ऐसे है, तो का हम गुस्सात है हम? तोहार अवजिये ऐसे है, ऐसे तू नाय बोलत रहा, तू हमसे अब प्यार नाय करता। नहीं, हम पड़ोसन से प्यार करी, तोसे कहाँ करी थे? हमहू लगत है। का लगत रे? कुछ नहीं। नहीं, का लगत है? नहीं तो काहे चिल्लात है तू, हम का कह दिए? लगत है नहीं। जब से आए हैं, दिमाग एकदम सरवा खराब होइ गया। हाँ, तो केथा बिना लिया के आए रहे हैं? ना लिया के आवे के चाहत रहा? यही बाजे बिना लिया के आई है? हम बाजे कह देना खाब, जो यहाँ से हट। नहीं खाबा कैसे ना? ना खाब। नहीं, चला खा। अरे तो का जबरी खाबे? हाँ। नहीं, हमार भूख ना होबे हमें। अब ये देखा, हमार दिमाग खराब हो तो तू ना खाबा तो हम कैसे खाबे? अरे कैसे खाबू? मुँहे से खाए और कैसे खाबू? हम तोहे खियाई तब खाबू। ई कोढ़िया जब देखा तब चिल्लाल कराला, चोकरल कराला। का कहे है? कुछो ना कहली है। तोहार मुँह लोला ज्यादा चलत बाटे, ठीक है? का लोला? तोहे चिल्लात है यार। हम चिल्लात है? तब का? जब देखा तब पारा गरम रहत तोहार। तोहार नाहीं पारा गरम रहत, हमरे पारा गरम रहत है। कैसे मारत है हो? आज के बाद खाना ना पूछब, बताए देत है। जरूरत ना हो तोर, हम काम में पूछे वाला ना हन, का तेने पूछबे? जा, अब तो हम बनाए के हम ठुसवाई थे। अब एकदम खाना देबे ना करत तू। आवाला खाली खाए लेला नी। ना देबे खाना ना? नहीं, मत दे। जब तो हमरे हाथे खनवा ना निकला तो देब काहे के? चल ठीक है, जिन दे, लेकिन एक बात बताई दे। का? नई बीबी और नई टीवी तब तक अच्छी रहती, जब तक नई रहती, ओकरे बाद ना अच्छी लगे। का कहा भैया? नहीं समझू का भौजी? नया टीवी, नया बीबी मतलब ना समझू, तार बुराई करत रहे लोग। अरे कोढ़िया जब से बैठा बाटे यहीं आए के पूछत आई, "खाना खाई लिया, खाना खाई लिया।" बताओ बहिनी, एमे कौन बुराई कई दे है हम? नहीं, सही बात हो, अपने आदमी के ना ख्याल करबू, केकर ख्याल करबू? इतना कंचोदवा चिल्लात है, इतना कंचोदवा चिल्लात है, खाली आदमी रहे के नाते हम इतना कम बोली थे, कम बोली थे, लेकिन वही के नाजायज फायदा उठाए रहा था कोढ़िया। हाँ, सही में देखे ला बहुत माने लो, बाकी तोहके ना मानते हो। ऐसे मने फूक दे बढ़ जाए। सही बात है, ऐसे सामानवा जिन कहूँ मारे लगी हैं। अबहिन मार गइबे किया है। मारू देहे ना। अब खाना ना पूछब ना एकदम, आवल है ना पूछ लेला ना खाना पीना, अब पूछब नहीं। तू खैले ओलू कि नहीं भाई? नहीं, अबहिन नहीं खैली, लेकिन अब जाते खा लेब, अब चिंता उंता ना करब हम इनकर। ज्यादा चली हम तनी देखे अपने घरे। अपने घरे? ए काजल, हियाँ आवा, हियाँ आवा। का भौजी? कैसन अपने घरे हो? अरे वो मतलब अपने घरवा में खाना खाए जात रहे, घरवा में। हाँ, जब अपने घरे दुआरे जाए, बियाह शादी हो जाए, तब अपन घर दुआर चेता। अपन घर पराया घर अब्बे से कहे लगू। अरे भुलाए गए हो, बाकी ये भौजी बताई ने, बताओ। तोहे ना लगत भैया के बारे में कुछ गड़बड़? नहीं, ऐसा नहीं लगत। बाटे नो। नाही बहिनी, तू कैसे बतियावत हो? नाही, ऐसे बतियात नहीं, बाकी बाटेन, हम देखे अपने आँख से खुदे। हम नाही मान सकित। अरे, वो में बहुत प्यार करत हन, कौनो बात के लेके गुस्साए होइहैं, तो एकर मतलब ई थोड़ो ना कि चक्कर में पड़ गए हैं। अच्छा, ई बतावा, पहले तो तोरे साथे बैठ के बतियात रहन कि ना बतियात रहन? हाँ, बतियात बतियात रहन ने? हाँ। आज काहे मारिन है? रहल होई कोनो बात के गुस्सा। रहल होई, और पहले खाना खियात रहो, प्यार से खात रहन कि ना खात रहन? हाँ बहिनी, बतिया सही कहा। खात रहन ने? तो आज काहे ना खाएन? चला जाए दा, सच्चाई ज्यादा दिन तक ना छुपत। अगर कौनो बतियो होई तो पता तो चलबे करी हमें ना। लगत तार पत्ता गोल। हाँ, ऐसन जिन कहा ए रानी, नहीं तो हम एकदम रोल गोल होई जाब। नाही हो। रोवत काहे हऊ हो? हम हई ने। अरे यार, चुप हो जा, का रोवत हो? हम बताइम ने, कुल पता। अरे मुँह फुकौना, अगर ऐसन कह दे तो हम कहाँ जाबा? अरे ना जाइबू, तू कत्तो ना जाइबू, लड़ के रहू और का। अच्छा बहिनी, चलो, तो भूख लागल ना, चलो तू खाना खाई। ठीक। चली हाथ गोड़ धोइ ली, बतावा, इतना बेला होइ गया, सबेरे से ग लाली है, बतावा, इतना महंगा आलू देत हवन, का बताई हम, बस समझी में ना आवत है। दाल होइ गए ससुर 120 रुपया किलो, के खाई बहिनी? ऐसे अच्छा हुआ कि मंगाए ले घरे से मटर वटर के दाल, खुदे हमार माई अपन आंगनवाड़ी में रहा ले पावल। हाथ गोड़ धोले। अरे मोरी माई, हमर नरमी कलाई, सैया चटनी पिसावे दुपहरिया में, सैया चटनी पिसावे दुपहरिया में, सैया चट। जल्दी जल्दी धो ली। का रे मोटकी भौजी? आय? और बतावा। कैसन, अकेले? हाँ? अकेले बैठ के यहाँ नल चलाए के हाथ गोड़ धोत? का करी, के के लगा, जानत है या नहीं, आदमी हमार सऊदी हवन, हम आई है, अब जानत है अकेले है। आदमी सऊदी है, हम थोड़ो सऊदी है, बोलाए होते हम चलाए देते ना। अरे भैया, जवन खिरखिराई तोहार मेहरारू, बिना जीव के हमें खड़े चबाई जाई। अरे तो ओकर काहे टेंशन लेत है? आ? ओकर टेंशन जिन लेवा कर, ओकर तो उ हमरे नीचे रहते, एक दिन डांट दे, वहीं खड़ी रहे उ। कैसे रोज घर में कचाहिन होल करा, कच, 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 कच? कचाहिन का होए, जनतू नाई, जब नई नई आवत हिन तो बहुत तनी एकदम गाय के नहीं रहत हिन, ओकरे बाद बैल होइ जात हिन, मरकैया साँड़ होइ जात हिन। हम ते साँड़ भैंस ना भए, हम ते अपने आदमी के साथे हो कह के बोलाइल, हो कह के हमेशा बोलाइल हम। अरे भौजी, तोर बात अलग हौ रे, अब तोरे के नहीं है, सब होइ जाए का? हाँ? और का? कैसन दुपहरिया में चला, दुपहरिया उपहरिया ना देखा, चल दिया। जानत है इसमें बवंडर सवंडर दिक्कत होई ने, घरे दुआर रहल करा। मेहरारू वाला हो गला, परिवार वाला हो गला, ए भैया पहिले की नहीं मत आवल करा, जाना दुनिया का सोची का ना सोची। ई ना, तोहे दिक्कत होता? हमें कौनो दिक्कत ना, हमें तो और अच्छी बात है कि हमरे मुँह के बोलार छोट मोट देवर है। तोहे ना दिक्कत, बस दुनिया जौन सोचे हमसे ना मतलब। अच्छा, और बताओ। कहत रहन भौजी, हाँ। कुछ बनायो ना है? बनावे के? हाँ। अरे तू अब्बे कहा तुरंत सरसौटा जराए पड़पड़ाए के हम पापड़ छान दे, चाय बनाए धड़धड़ाए के तू खाए ला, हमरे रहते तुम्हें कौन दिक्कत हो? वही तो एक मिला कहे से खानवा खाए ले। हाँ। लेकिन पता नहीं काहे सरवा अच्छा ही ना लगत घर खानवा। एक तुम्हें बात कही, हाँ। जब रहला छोटवार, जब हम बियाह किया लालिन, "ए भौजी अपने बहिन से बियाह करा दे, ए भौजी हमारो कबो मेहदिया लगी, हमारो गाड़ी हरदी लगी।" तब जानता का कहता, "मेहर मेहर कइला, मेहर पाई गइला, त अब काहे भइला उदास, ए गोविंदा, अब काहे भइला?" मेहरारू बड़ा ख्वाहिश रहे ने। अरे सरवा सही, नाई भरा तबे ठीक रहे। राड़ुए ठीक रहे। हाँ, अब होई गई, एक रहे, कतौ है ही ना, कतौ हो ना बे, हेवई चला, हावई चला, एकदम परेशान कइ इहे बात, एकसरुआ की जिंदगी, ऐश की जिंदगी, चाहे रात आइबा भैया, चाहे बिरात हो, माई बाप एक बार पूछेन, "कहाँ रे?" "ग लाली माई है।" तो मेहरारू जौनी ना खोद निपोर करें, "इतना टाइम कैसे बीतल, आधा घंटा ऐसे कैसे तोहार मोबाइल बिजी रहे, जिंदगी ना भौजी, ई सोच अरे, हाँ। सुन पहिले। अरे केहू के फोन अगर आई, देखी केकर नंबर है। हाँ। अरे मान ल केहू नात रिश्तेदार यार दोस्त फोन कइ दे तोने स्पीकर पे ले, ई कौनो बात होत है? आजकल के जवन मेहरारू होत बहिनी रिकॉर्डिंग चालू कइ देत ही कि तू कुछ बतियइबा ना, उहो सुनिहन, ठीक है ना? स्पीकर पे कौन से हम बतिया, इतना हम कहे हम स्पीकर पे स्पीकर ना ले। तब खाना खाबा? हाँ, लेकिन डर लगत है तोर मेहरारुआ से। अरे फिर उहइ कहे, का कइ लेउ? तो हमार का हो जाई, लेकिन उतने मानिला तू है। हाँ, तो एक मारी त हमहू उतना मानित है। सही में? हाँ, चला। तो एक काम करा, चला तू हमरे घरे, और चला हम कुछ खिया दे, अलाई नलका पानी और सलवा छोड़ दे, सरकारी नलका पाए रहे ने। कहे हो तो हम खुदे सारे पहुँचा देते का बाल्टी। पानी? और का? अरे अब 10 रुपया के मसाला मांगे, देबे ना कैला है लिया के। आही हो हमरी माई, हे देखा तब इनके खाना पीना ना निक लगला। ओ जहाँ दाल भात पावत रहन, वहाँ पनीर पावत हन तबे। मोट मोट पनीर पावत हन तबे भौजी के झगड़वे करत हन। जाई देखी तनी, मुँह पीछे पीछे जा। हाँ, अच्छा। एक काम करा। हाँ। तू बैठा, ठीक? ये आराम से बैठा। अब अरे। 1 मिनट में गए, तुरंत आए ने। जा, जा, जा। ये ऐसन मेहरारू मिली हो तब सरवा ठीक बा। ई खिरीटी यस बाटे ने, त न कुछ न कुछ दिमाग खराब करे हम उल्टा बे। कहा थी? हाँ। अरे त काजू खियइबू त मोटाई जाब त फिर दिक्कत होए। मोटाई जाबा त कम से कम हमरे काम के त रहबा, काम धंधा सुनबा ने। सही बताई ने। हाँ। तोहरे भैया के नहीं जानते हैं ना, उनकर दांत बहुत ज्यादा निकला है, लेकिन का करी, लेकिन हमरे मना बतिया समझल करत, तुमके बहुत मानी ला हम। अच्छा, अपने मेहरारू के विषय में का बतावत रहे तू? मेहररुआ का कही, एकदम माई बाप के पसंद रहा, कैले नहीं तो के तो हम करबे नहीं करे तोसे। पतील ओतील तो हा, मस्त तो हा। अरे मस्त का, खाक मस्त हो, दिमाग खराब कैले थे खाली। अच्छा। और का? मतलब हम नहीं खाई। तो काहे ना खाते भौजी ते? ले। नहीं, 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 तू खा। हाँ? तू खा, बस हम, तू अथुआ बड़बड़की के तो बहुत निक लगला। अरे राम, त कमाए वो, का कही तो हमार बस चले दिनौ रात तोहर गुन गावत रही। हाँ। अरे अब जेके काजू बादाम खियावत है, उ का करे है? सही में। ससुरा, इतना नीक के हमार भौजी बाटिन तबो, तबे दली भात नीके ना लगला। अबे जा तब बताई। मस्त लगत है ना? अरे ये भौजी एकदम रे। कभी कभी मन कहला ना, काश तोसे बियाह भइल होत त कैसन लगत जोड़ी? जोड़ी जैसे राम और सीता। आ, तू राम, हम सीता। और का? भौजी, तोके सही बताई ना, भैया न करे होते तो खुदे कैली हो। कभी कभी तोहरो मनवा डोल जाला। हाँ, लेकिन अब भाई, अब जानत हो कि अब शादी अब कोई सरवा ना हुआ होत ना। लेकिन का करबा, जोगत है ये है ना, जोगैबा ना चली कैसे? ई मोटकी में काव देखे नहीं है हमार। लेकिन डरिया करे बाटे। और डरिया का बताए भौजी, बहुत जने कहा तो डरिया तोरे ऊपर सूट करे। ऐसा लगा तोहरे मेहररुआ के जैसे मानो सुखंडी उखंडी धरे है का? कौनो बीमारी उमारी त ना? अरे बीमारी का कही, इतना दवाई ओके हम करवाए थे भौजी, का बताई तोसे, अब कहा इतना बार, हाँ। कम से कम लाखन रुपये की दवाई ओके हम करवाए थे। लाख रुपया के? और का? लेकिन तोरे जोड़ी पाड़ी के रहबो ना कहे, कहाँ तू इतना लंबा चौड़ा देहिगर, कहाँ वैसा ना, जोड़िया थोड़ा सा कम जचैले। हम फोटो देखे तबे के मना गए, लेकिन माई बाबू, अरे बेटवा जब तक है, हमरे जीते कैले कैले, वो सबे चला गए, फंसाए दिन हमें, का बताए। हम रही तब? अरे, तई रहते भौजी तो बतिये ही का रही रे, तब तो सरवा दिनों रात चानी कटत खाली। हाँ। आ हिला देखा, मोटकी मिल जाए चानी कटत। हमार भौजी इतनी निक के पतील के गोर के हइन, तबो ई भैंसिया के चक्कर में पड़ा हन, मुरझौसू। हैं? देखा तनी, कितना निक लगत है, तबे तो घरे खनवे ना निक लगल। चल थे भौजी के बताएब हम। हे भौजी, हे भौजी, भौजी, हे भौजी, भौजी, हे भौजी। अरे मार दो, तार सेनुर गल। कहाँ गल? अरे सेनुर गल त भैया गन, भैया। अरे सेनुर तो हमार डिब्बी में है। अरे भैया गन। कहाँ गन हो भैया? अरे हो जन बड़की भौजी ना है हो, उनकर पतोहिया। हाँ। अरे उन्हें इसका पता, हम सुनत रहे पीछे पीछे गल रहे, काजू बादाम खियावत रहे, तब तोहरे हथवा खनवा ना खात रहे। और पता है का कहतन भैया, तोहसे काश भौजी हमार बियाह होइ गया होत ना, हमार चानी कटत। और तोहई का कहत रहन, ऊ त टिबिया ही बा, हड्डिया ही बा, मर्जिया हीन बा, रोगहीन बा, काऊ ना बनाएस। भौजी, हे भौजी, भौजी। हाँ? अरे हमरी माई, अब हम तो लुट गए। हम भगौना का कहना है? हम कहे तार पत्ता गोल हो गया। अरे पत्ता मार गोल। कहाँ कहाँ देखलू है? भौजी घर चला दिखाई। आज मुँह फुकौनो का दाढ़ी। रुको, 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 चप्पल पहन ली। चला। हाँ? अब बतावा। मेरे रोग विषय में बतावा उरु। अब का बताई भौजी, तोसे तहूँ बार बार वही खोद खोद पूछत है। तोरे आगे उतना एकदम एक तो चिमिरखी है, साहु मेरे कुटा ही है। हाँ, मरेली हो। हैं, तनिका एक बाल्टी पानी लिया है ना, तो कहे, "मार करियाए पिए लगा।" हैं, ना, यही लेते आ, हाउ लेते आ, बामन ठे नुक्स लगाए देते, एकदम जीव जल दिया था। अगर हम मोट टाट मिलल होई तब? अरे, तब तो सरवा कोनो दिक्कत ही ना आए ना। हाँ, कुल काम भौजी तही कर देता। अच्छा है, काजी तोर मेहररुआ अगर हम दोनों मिले तैयार हुए, सबसे सुपर के लगी सुंदर में सुंदर गाढ़न से। अरे, अब तोरे आगे उ है कहावत एक खन आए बा, छछुंदर के सर पे का ना भाई चमेली, हाँ। कहाँ राजा कहो, के छछुंदर सर पे ना भाई चमेली? कहो मटका, कहाँ तक जात ना है? समझ में आवत हउए, आय, एकरे ना समझ में तो कोढ़िया के ही आए गेल हउए। कहो, तो हमरा अब तक खाना ना भावत हा। कहाँ जात है तैं? कहाँ जात है हम? हाँ। तू यहाँ का करत है यार? अरे वो आ रे भौजी से हाल चाल, ये गोहूँ वोहूँ रहा। को दुल्हन कब्बो तबत ना रहो, कैसे आए जाऊ तू? कैसे आए जाऊ? का आए है? तू ए कब्बा सुनत रहे हैं। मारा एक मुक्का, मारा। मारा? बताइला। का होत है यहाँ हो? का होत? का होत है यहाँ? अरे देखत ना हो, बैठी है। का बैठा है यहाँ? तो हमरा हाथ क खाना नाहीं भावत है, ही मारे ना यहाँ आज चापत है, तो कहाँ से निक लगी तो का खाए है? तो ये बताओ तो का खाए है? काजू बादाम खात रखा बस। देखा थे तोहरा, यहाँ काजू चापत है या? देखा। हे मोटकी, ताके शरम ना लगत रे? एक कुचा मारा फैल जाबू अब। एक लात मारा भैया, चोरी सिरा जोरू ऊपर से आए। खाओ का? कर भतार पूछत ता और तोहरे लाज ना लगत है? आए, हमरे सामने बैठे बैठे यहाँ काजू बादाम खाता है या? अब देख, कहा थे ते ज्यादा होता। नहीं तो का करबा? ते जो घरे जो। ना जाए, कहे जाए? जो घरे जो, कहा थे। हम जाती। तू यहाँ हटा, तो हाँ हटे चाहिए ना, शरम ना लगत तो कोढ़िया हो, अब मारब एक लात चढ़ के। ते के तोके बोलाया सिया? तू यहाँ का करे आया? का लगा थी तोहार? भौजी लगा थी ना, और का भौजी लगा थी तोहार? हाँ। तोहार कुल जानत है। कब कुल जानत है? सही कहत रही बिटिया। ए लड़के, भागा रे, हल्ला करता दुआरे हमरे। का से कहता हो? हाँ? का से कहता है? केथा बिना तोहने लिया के आओ, वही बतावा। हम का लड़का हन का, दूध पिए थन का, उठा ले लिया? हाँ, तो काहे कैसे बैठावा तू भैया? देखा, मैं इसे कहत नो। तै कौन है, ते बेफालतू में डांटत है? तू केथा बिना आया था? केथा बिना आया है? अरे भैया, ना रे, हाल चाल ले, आई चला जाए कभी हाल चाल? कहीं मेहरी के हाल चाल ना बुझात ह। यहाँ हन पड़ोसी के हाल चाल लेवे। चला यहाँ तू उठा, यहाँ तू उठा। अते उठत है ना, तो बैठ ते का ते बतिया, ते भौजी से बतिया। का बैठी? का बैठी हो? का बैठी? ई मोटको के तनी लाज ना लगत है? इनकर मेहररुआ है नहीं, ये आली चाची झगड़ा करती हमसे। हम झगड़ा करत हई? ए चाची, ए नहीं देखा, तनी इनका लाज ना लगत हो मोटको के। नहीं तो भतारे बस में कहीं उठाए ले जाए, उछिन हो जाए, मर जाए। तो किरौना पड़ जाए, ए कोढ़िनो, डाइनिया। सुन हे, अरे भौजाई है ना, ऐसे गरियाई जात रे। का भौजाई है ना? का भौजाई? भौजाई तार मेहर है, मेहर है तोहार। हैं? रोटी खियाए का औकात ही नहीं है, घरे में भुजी भांग है, ये ना काजू खियावत है। काजू हमरे हाथ तबे मोटाई के गचक भइली, तू तो जैसे मालूम जाता, तू अब्बे आजा बिहान में मर जाबू, ऐसे भइल हऊ तू। हमरे भतार कमाई ले ओके ना खिया रे, 1-1 किलो सरवा काजू ले जाए, खेके तो पता नहीं कहाँ जात, कुछ पता ही नहीं। रहा, बता ले, हमसे बकवास जिन करा। ना कही जाला, हाँ, पूछा तो पूछ, मना ही न करी खाए के, मोटकी खाते हैं, यहाँ काजू खाए तो कहाँ से भूख लगी? अब ऐसन भौजाई जेके मिले सरवा का करे, भूख लागे तोरे हाथे के खाना देख के। ए! अरे! कौन सा ऐसे? अरे बाप। दे। चल तो घर। अरे! सुन पहले, पहले सुन बतिया, सुन बे। सुनी, का सुनी ता? सुन पहले। का सुनी? भौजी देखे, एके समझाइबे कि नाहीं? सही से रहबू कि ना? हाँ? इतना बड़ा देवर बना, हाथ छोड़ा तू रानी, शर्म ना लगत है? शर्म लगत है? कैसे बात है? तो हमार अगल, हमार भतार है, मुँह रंग देतन। का तोहार भतार, तोहरे भतार से अब हम बताई। मुँह रंग देतन। तोहरे भतार से अब हम बताई। चुप रहो, कर भत मारा बहा। दे, तू ना मर्द है यार, तू ना मर्द है, ना मार पावत है। हाँ, ना मर्द है। हाँ। तो तू पता लगा लिहू। हाँ। हाँ, तो चुप हो जो। काहे चुप होई? लोलवा देखा। काहे तू यहाँ चला? वो बंद कर ले, भाई, मार दिमाग खराब हो, सोच ले फिर का हो। हाँ, तो चला, मैं घरवा बतावत हूँ। घरवा बता। मेहरारू होय के मन से तू काफी घरवा बताई? एक थपरिया पर में काढ़ लेता। तो बोला जी, जब बुलाए देना तोहरे भतरा के। एकदम चुप हो जा, चुप। एकदम चुप। सामने बट्टा से मारा बहा। आय हो, अरे ए माता रानी, हमें उठा ले जा, हमार देवर मार खाते हैं। मर बताए? सही है। मर बताए? हाँ? ले जाए कोई भीतर, यस काड़ा, यस काड़ा। चलो, चला, चला, लिया जाते भौजी, आज इनके हम एकदम, एकदम। आज बार रतिया ने? राती का बना रहे मुर्गा, चल। अरे मटकी भैया। हाँ, हाँ, चल, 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 बताई, चल। राती मुर्गा मंगाए, बाल भर खाए। अरे कूटा, यस कूटा, ये मेहरारू कौन औकात रे मनसेधू के ऊपर बतावा? कब बस टुपुर टुपुर ये के भगवती ले जा सुनत रह, जब कल तू ना मर रहा, मरले जवन झापड़ आया है।